मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। आहि रे माई हो, आहि रे माई हो, आहि बपई हो, आहि बपई हो, पेटवा बहुत तेज पिरात बा। अरे दादा रे, बहुत तेज गुड़गुड़ात बा। अरे दादा रे, अरे कौनो सुनता रे, जल्दी आ हमरे लगा। का हो मक्कू, का होइगा तुहैं? अरे यार सिक्कू भयवा, ठंडी लाग गए हमरे, ठंडी लाग गए भाई, बड़ी जोर ठंडी लाग गए हमरे। पेटवा वेटवा भाई बहुत तेज दर्द करत बा, पेटवा में एकदम ऐंठन मची बा भाई। केतनो कोशिश करत ही हम, लेकिन लेटरिन तक पहुँच ना पावत ही, पहले हो जात बा भाई। कुछ करा भाई मक्कू, कुछ करा भाई सिक्कू, दिमागो हमार ना काम करत बा भाई सिक्कू, कुछ करा भाई, कुछ करा। मक्कू भयवा, तू जैसे लेटा है एकदम ऐसे लेटा रहा, एकदम हिला डोला ना, ना बिस्तरो तू गंदा कइ देबा। काहे तोर हालात हमें बहुत खराब लागत बा। कब तोहरे पीछे निकल जाए तू जानी न पउबा। ये लिए तू जैसे लेटा है एकदम ऐसे लेटा रहा। हम बाबू के बुला के लावत है, तू हिला डोला ना, ठीक बा कि ना? अरे सिक्कू भयवा, तू एकरे ता बिल्कुल चिंता न करा, हम एकदम हिलब डोलब ना, हो सके तो हम ससियो न लेबे, लेकिन तू भाई जल्दी से बुला के लेके आवा, कौनो उपचार भाई जल्दी से करा। हमरे रहाई से बिल्कुल नाइन भाई, बहुत तेज पीरा उठत बा हमरे पेड़वा मा, हाँ बहुत तेज पीरा उठत बा हमरे पेटवा मा, बहुत तेज। ठीक है मक्कू भयवा, तू एकदम सावधान, लप फराई के सोल्ला रहा, हम तुरंत बाबू बुला के लेके आवत है, लेकिन हिला डोला ना भाई। अरे सिक्कू भयवा, हम एकदम हिलब डोलब ना, लेकिन तू जल्दी बुला के लावा, जेका बुला के लावत हुआ, नहीं तो हमार जीव निकल जे भाई, हमरे पीरा बहुत तेज बा है। बहुत तेज पिरात बा मक्कुआ का, एकरे एकदम उलझन मची बा, हमें जल्दी कदम बढ़ावे के पड़े। आहि बपई रे, आहि पुतई रे, आहि बपई रे, आहि माई रे, आहि बबई रे, आहि पुतई रे। आहि दादा रे, जब हवैया निकरत है तो बहुत तेज मिर्ची लागत, एकदम कलबलाहट मच जात है। अबहिनी माए, ये ठंडी में तो चूल्हा पे खाना बनावे में मजा बा। गैसी पर त एकदम ठिकात ना है, लेकिन का करे मनई, जितने सुविधा उतने परेशानी। का रे सिक्कुआ, तहिका का होइगा? आँख निकारे बेदुर काढ़े बदनियस मुँह बनाए खड़ा हा, का होइगा रे तहिका? अरे अम्मा, हम तो एकदम चकाचक है, हमें कुछ ना भा बा, जौन कुछ भा बा मक्कू क भा बा। अरे इतना जल्दी मक्कू क का होइगा? अबे त खाए पी के कुलांदा मारत रहे हैं। अरे अम्मा, मक्कू जब कुलांदा मारत रहे, मारत रहे, मौके खटिया ले ले, उनका हालात बहुत खराब बा, वही तो हम तुम्हें बुलावे आए हैं, चल के देखा उनका। हरिया बपई रे, हरिया ददई रे, हरिया बपई रे, का होइगा हमरे बेटवा का? कैसे खटिया ले तुम्हारे बेटवा? अरे माई, ये का हमें का पता तोहार बेटवा कैसे खटिया ले ली, चल के तू ही देखा। ठीक है, चला देखी तो कैसे खटिया ले ली इन्होंने। अपने मान के है जौन खटिया ले ली है। ठीक है, चला देखा। अरे बपई रे, अरे बपई रे, लागत बा कहारत कहारत हमार जीव निकल जाए, लेकिन केउ आए ना हमरे लगे। अरे ददई रे, अरे बपई रे। आ मक्कू बेटवा। का वाय माई, का वाय? अरे का होइगा तुहैं, कैसे बोलत हा तू? अरे माई, ई पूछा का ना भा बा हमें, हमरे बहुत तेज ठंडी लागत बा, एकदम जूड़ी धावत बा हमरे, और पेटवा में जैसे खोचहा मची बा माई, बहुत तेज पीरा उठत बा हमरे देहिया मा, बहुत तेज एकदम रहाई सिनाइन हमरे, अरे माई। ओहो, अब समझेन हम पूरा मजरा। तोरे जूड़ी धाव वाली ठंडी लाग गए बा, यही लिए तोरे जूड़ी धावत बा और तोरे पेचिसियो परती बा। हाँ माई, हाँ, एकदम सही पकड़ियो तू। हमरे पेचिस परत बा बहुत जोर से, जैसे थोड़ी हिली डोली थम, तैसे पिच से निकरिया, हमें पता ही ना चलत। उड़ी बाप रे, ई तो धइके चारा ओरिया एकदम छीछा लेदर मदाए बा, पूरा घरा गंधवाए दे बा। अरे दादा रे, ई तो बहुत हालात खराब कई दे, मारी धइके पूरा घरा छीछा लेदर कई दे बा। अरे माई रे, अब का करी हम? अम्मा, ऐसे सारे से हम कह के गा रहे हैं कि एकदम हिला डोला ना, लप फराई के सोल्ला रहा। तोहार हालात इतनी खराब बा कि तोरे पीछे निकल ये तू पता नहीं पउबा, लेकिन ई सार हमार बात ना मानिस, पूरा घर गंधुआए दे। देखत या चारों तरफ छीछा लेदर कई दे बा, माछी भनभनात या चारों तरफ। का रे मक्कुआ। अरे अम्मा, काव करे करे करती हा? हम जैसे ओल्ला रहन एकदम वैसे ओल्ला ही, एकदम हिला डोला ना ही। लेकिन जब ससिया लियत ही तो होई एक रास्ते निकल जाती बा। तो ओमन हम काव करी, तू ही बतावा। चला ठीक है मक्कू बेटवा, कौनो बात ही नाहीं ना। तू छीछा लेदर के हाथ हम सफा कइ देबे, लेकिन तू जैसे ओल्ला हा वैसे ओल्ला रहा, एकदम हिला डोला ना। अम्मा, हम एकदम हिलब डोलब ना, हमरे अंदर हिले डोले के शक्ति ना रहि गई बा, तो हम कैसे हिलब डोलब? सिक्कू बेटवा। का है माई? जा तू बाजार से 50 कुंटल जवाइन और 1 किलो घोड़ा के लीद और 100 ग्राम का तेल लेके आवा। ठंडी में बहुत फायदा करत है। जल्दी जा, जल्दी जा, तुरंत जा लेके आवा। ठीक है माई, जात है। और जब तक सिक्कू आए तब तक हम जाई एक तसला राखी, एक ठी फरुआ ले आई, जौन यहाँ छीछा लेदर होबा एका सफा कइ दी। आही माई रे, हो। मक्कू बेटवा, मक्कू बेटवा, का होइगा तुहैं? काहे इतना जोर चिल्लाना है तू? अब बोलत्या काहे ना भैया? आही दादा रे, आही माई रे, आही दादा रे, अरे बपई रे, हमार बेटवा अब ये दुनिया में ना रहिगा। अरे माई रे, आही बपई रे, आही दादा रे, आही माई रे। अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो, हम भैया के ताईं अपने घोड़ा के लीद जवाइन के रुक तेल आने गए, इतने भैया हमरे मरि गए। अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो। अरे भैया हमरे एक दाँव पुर्र से किहिन बस, भैया के हमरे जियरा निकरि गा। लागत बा भैया के हमरे जियरा पिछवा वाले रास्तवा से निकरा बा। अरे भैया हो, अरे भैया हो। बिटिया, बहिनी, बूढ़, बुजुर्ग, काका, काकी, बच्चा, गेदव, सब जने कान खोल के सुन लिया। ठंडी बहुत तेज बा, एह लिए पहिने ओढ़े मा कोर कसर किहा ना, शरमाया ना बिल्कुल। काहे हम नाय चाहित जौन हमरे भैया के साथे भवा, उ आपो सबके साथे हुए, ठीक है कि नाय? अरे आखिर ठीक काहे न रहे? अम्मा तू? पगौती कटऊ, तुहें हैया उठाए ले जाए, केहू के जीव जाए, केहू के खेलौना। तोहार भाई मरा बाय और तू हियाँ सबका ज्ञान दियत फिरत है। अरे दादा रे, बहुत जोर से मारी कनपटिया प अम्मा। भाग हियाँ से, भाग, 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 जल्दी भाग हियाँ से, नहीं तुहें दादा के साथे अब माई याद आ जइहैं। चला पिछवा आवत है हम, देखित कहाँ जात है तू।